जहिया ना खाए पिए रहा बहिनी, तहिया बहुत भुखियो लागला। हम कहियो नहीं भूखी प्यासी रहत रहेन, बाकी ललकी दखिनहिया आके हमसे हरदम पूछे, "जिज्जी भूखी हियो, जिज्जी भूखी हियो?" तो कहेन ला, "अबकी सावन वाला समवा हमहू भूखी रह जाई।" अब बहिनी का करी, भूखी हने आज, इतना कस के भूख लाग है कि काव पाई काव खाए ली। बनवारी हमार पता नहीं कहाँ घूमत है, नाई कहत है जाई कुछ फर फरहार ले दे दी खाए लिए। भिक्षां देहि। यह देखो, मने बिन नहावे से हम कुछ नहीं खाए हन, हम तुहन के काव खाए दे दी? जाओ दूसर घर देखो, हमें लगे नाहीं है कुछ खाए पिए के। ऐसा ना कहा बच्चा, अपने दुआरी पर से कौनो भिखारी के खाली नाहीं जाए देक चाही। हाँ, हाँ, हमें मालूम है, बिन नहावे से हम खुदे नहीं कुछ खाए हन, तुम्हें कौन चीज दे दी खाए कहिए? चाहे जवन दे दे बच्चा, दाल, भात, सब्जी, खीर, पूड़ी जवन बना हो तोहरे तवन दे दे, हमरे खा ली, बहुत कस के भूख लागे है मन के। मने देखा तो भिखरियन कहिए, बिन नहावे से हम कुछ नहीं खाएन, हमें खुदे भूख लागे, यन्ने खीर पूड़ी दे दी खाई लिए। अबहिन तक तोहरे खड़ा हो, गयो कि ना गयो हमरे दुआरी पर से? जाबो कि धक्का मार के बैलाई? ऐसा ना कहा बच्चा, सावन का महीना बड़ा पावन होत है, एमे दान पुण्य किहे रहबो तो तोहरे भला होई। अरे भागी कि नाई हो बूढ़ा, बढ़िया हमें सिखावे, भिखारिन कहीं के। आ तू का हो बुढ़ऊ, तू का खड़ा होई के ताकत है कुकुरवन घाते? नाई जा पावत है एक बाजी कही थे तब। जा दुष्ट पापिन, तूने मेरे पति को कुत्ता बोला है, तेरा शरीर कुत्ते जैसा हो जाएगा, मैं तुझे श्राप देती हूँ। जाओ, जाओ बूढ़ा, हम तोहरे श्राप से ना डराई थन, बढ़िया है श्राप दिए वाली, हम कुत्ता बन जाबे। तथास्तु। देख लिया ना दुष्ट पापिन, तुझे भरोसा नहीं था मेरे वचन पे। देख, तेरा शरीर कुत्ते जैसा हो गया है। हे माता जी, हे प्रभु, हम नाई पहचान पाएन आप सबके, हमें माफ किया जाए, हमें फिर वैसे बना दिया जाए, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, हमें क्षमा किया जाए। द्वार पे आए हुए किसी भी भिखारी या भिखारन को इस तरह नहीं भगाना चाहिए, वरना जिंदगी में बहुत बुरा असर पड़ता है। अरे हमार महतारी, हम नाई जानत रहन कि आप दोनों जने होवा जाए, नहीं तो हम आप सबके बढ़िया बढ़िया फल फलहार मंगाए खवाए दिए थे। हम काव कही, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, हम बहुत बड़ी पापिन हन, हमें क्षमा कर दिया जाए भगवान। देखो बेटी, इस तरह दिया हुआ श्राप हम तत्काल वापस नहीं ले सकते हैं, लेकिन इसका कुछ तरीका है, मैं आपको बता देता हूँ। बता दिया जाए प्रभु, हम कुल चीज करे लिए तैयार हन, बता दिया जाए, हमार शरीर पहले जैसन होइ जाए, ओका खातिर हम कुछ भी कइ सकित हन। ये आप क्या कह रहे हैं नाथ? इस पापिन को इसी हालत में रहने दीजिए। नहीं देवी, ये बालिका अभी नादान है, इसको समझ नहीं आया, अब ये समझ गई है। बता दिया जाए प्रभु, हमें काव करे के पड़ी? जाओ बेटी, सावन में जितना सोमवार पड़ेगा, किसी पवित्र स्थान से गंगा जल ले जाकर शिवलिंग पर चढ़ाओगी तो तुम्हारा कष्ट दूर हो जाएगा। तथास्तु। बड़की जीजी, अरे मोरी माई रे, ई हम का देखी थन? ये दखिनही, ए देख, बड़की जीजी कुकुर बनी खड़ी हिन। हाँ हो ललकी जीजी, हमहू देखी थन, ई बड़की जीजी हो कि इनके भेष में कोनो भूत प्रेत हो बन के खड़ा है। वाह, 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 वाह। अरे भाग रे दखिनही भाग, ई तो बड़की जीजी बौराई गए हिन, कुकुरवन घर भूकत हिन। अरे हमार ललका दखिनहा, ना भागो, ना भागो बहिनी, कब्बो कब्बो हमार आवाजिया ऐसे निकल जात है। ये ललकी जिज्जी, ई तो बोलत हिन, बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, ना डराओ। कहो बड़की जिज्जी, ई कौन भेसा बनाए हियो? अरे ना कहो ललका बहिनी, सुबेरवा हमरे दुआरिया पइये शंकर भगवान और पार्वती जी भिखारी के रूप में आ रहे हैं, हम नाई पहचान पाएन, उन सबका उल्टा सीधा बोल दिहन, कुकुर बना दिहन। गुस्सा के माता जी हमें श्राप दे दिए हैं। अब का होई बड़की जिज्जी, अब तू जिंदगी भर यही भेसा में रहबू का? नाही बहिनी ललका, भगवान कहेन कि सावन में जितना सोमवार परी शिवलिंग पे जल चढ़ा देबे तो हमारी कष्ट दूर हो जाई। ये बड़की जिज्जी, हमरे कांवर लइके जावा जात रहा, उहे खातिर तुहे बोलावे आवा के रहा। अब देरी कौने बात कहिए, चलो हमन के संगरी तू, तोहार कष्ट दूर हमरे कइ दिहा जाई। हम कैसे जा पाए बहिनी, कहाँ कांवर रखब, कौने हाथे से पकड़ब, हमरे हथवो नाई है, कौने हिसाब से हम चल पाए तुहन के संगरी? चिंता ना करो बड़की जिज्जी, हमरे तोहरे पर कांवरिया रख के बांध दिया जाई, बस हमन के संगरी संगरी चलो, चलबू तब तोहार कष्ट दूर होई। ठीक है बहिनी, तोहरे यू तो हमें चिंता नाई है, चलो कौनो हिसाब से हमरे हाथे जल चढ़वा दिहो। आओ ये बहिनी ललका, ये दखिनही, कहाँ रह बड़की जिज्जी, ना कहो, तू इतना कस के खड़बड़ खड़बड़ दौड़े चली आयो, हमरे तोहार पिछवे नहीं कई पावा गए। काहे बहिनी लोग हमार मजा लेत हो? जब भगवान वैसे बना दीने दौड़े वाला जात, तो हम दौड़त दौड़त चली आएन। नाही नाही बड़की जिज्जी, हमरे मजा नाही लेवा जात है। अच्छा चलो, चलो जल चढ़ाए के आवा जाए। या ललकी जिज्जी, बड़की जिज्जी कहाँ रह गइन हो? चलो देखा जाए तो। हाँ हाँ चलो। अरे हमार बड़की जिज्जी, तू तो ठीक होइ गइउ। हाँ बहिनी, भगवान के आशीर्वाद से हम ठीक होइ गएन। अब कब्बो कौनो भिखारी कहिए अपने दुआरी पर से खाली हाथ नाई जाए देबे, चाहे कुछ खाए देबे, लेकिन देबे जरूर। हाँ बहिनी बाबू लोग, अगर ये वीडियो से आप सबका तनिको ज्ञान मिला होई तो वीडियो को लाइक कर दिया।